तरिया में डाल के भूंजत होई कौने। रहा इनसे ना रहे। अरे आज के कोलिया छेड़िया में तो कितना नगद हवा लागत है। कहो बुढ़ऊ, ये तो गाना उठाई बैठा है। कहो बूढ़ा मारी छै कइ दू, ई का कहा दे बुढ़ाई दाई में। अरे तू एक नहीं चली कुछ, अब मौसम आइगा साग सब्जी के बोआई के, तो इहाँ बैठा फसड़ा के टांग। तू बूढ़ा चाहत हो का? जब नहीं तब हमके कहबू कि हे ई कर, हाउ कर, तू कबो सोचत हो कि हम कइ देई? नहीं, खाना नहीं बने के देई, तोहा हुरा थे टाठी। दू रोटी के दाना का बने के दे देते, इतना कहि देती। मसक मसक लेबा टाठी, तोहर गाने में धरा कराया कहीं टहरत रहत है। हाँ? एक बात कही का? कहा बुढ़ऊ। तोहार बुढ़ाई दम तोहार जवनी नहीं धरा कर। का कहत हा तू? खूब तोहार बुढ़ाई दम जीभ लपर लपर करत ही। अरे ठीक है ना कहत है, देखा ना उल्टा पल्ला मारी मार साड़ी, हेप्पी निकाल निकाल, लिपस्टिक लगाई लगाई, ये कुल के के देखवैया हो? तनी पूरी गवा है, तोहन के तो देखावे आई है। अच्छा बुढ़ा, हाँ, मैं दिखा दिया। हाँ, तो मतलब त बुढ़ा जवानी के याद आवत बा ना? ये का कहत है बुढ़ऊ? बड़ा जवानी के याद आवत है, बुढ़ाई चला है, निपुराई चला है। जवानी के याद आवत बा। तू आवत हूँ नगद कहत तब खिसियाबू, नेबर कहत तब तोहरे के जानी कितना चर चर है उठत। मेरे से चला, अच्छा ठोस ही चली जा। ई सब अब देखा बुढ़ऊ, अब इसका जे करत है, तू अब जाओ पथरा रखब, उठा के मस देब। मस देब। चल अच्छा, पहले कहा कि साग सब्जी बोआ। खाई मास ले भाई बुढ़िया। खवाई दे, दिमाग पाला है। अरे राम रे। ये हमसे कजिया करत हैं। दे दे, कहियो जहन निपुर जा। अरे रे, कब लेके जाई? बेड़ हो, ये तो बांध दे बा। ये चल। बूढ़ा तू गाड़ी में डंडा हमेशा डाले रहत। एक एक किताब बकवास सुने के पड़त है। बता बूढ़ा, पहले तू कितना बार तोहर गाँव में बस डाल रहल? डंडे डाल रही थी। कहो बूढ़ा, जसस बूढ़ा से ने धार दे, लागत है कि पकड़, ऐसे लड़ाई लड़ाई मार ले। अच्छा पापा। ओए, का करत है रे? अरे, आँखी देखात नाती तोहरे? हाँ, देखात नाहीं हो। तोहर दाई दे देबा बोई बदी। अभी है बोत पड़ा रही हम भी। कहते नतिनिया, हमार जिभिया पनाई मार सुखान जाती बा। वही कहते जाते घरवा से एक लोटा हपच के पानी ले आओ तू। आ हपच के लिया, हपच के हम पी ले। हाँ, 15 अंगूर पी ला। ई का कहत है रे? जब 5 रुपयो मांगा तो कहे नहीं दिया है। अच्छा, उहे जो लियो, जो लियो पानी। ना लियो, जा तो जाना पड़ा, मुँह तरे पूर ले। मुँह तरे, मुँह तरे। देखा, देखा, इन्हने सारे नीचे गौर है। बताओ, कलयुग के लड़की लड़का है। इन्हने ऐसा झटका थे जैसे हमारा ही दादा होई, ससुर हरे। बताओ, अरे राम रे। पानी मांग के कहता, मुँह पी ले, बता, हम ओकरा मुँह पिए ला है। इन्हें हमके लड़का बनाए है। रुका, चला घर तबे ना तू थोड़ो आऊ। एकर माई से बताऊ। अरे दादा, जय राम जी की। अरे जय राम, जय राम। अरे का बोवत है? अरे लमका तो बोवत है। तहार दाई यही, जौन बा, हम छीलब, आ तहार दाई बनाई, आउ हम खाब। अरे दादा, तो दादा, तोहर सारा में आवे का है? लमका का है? अरे ससुर, नाही त समझते नाही। लमका का मतलब लौवा, लौवा लमका। अच्छा, हम कहते, हाँ, लमका का यह का दादा, यह से हम चकटाई जाऊ की जमन तक के। आजकल के लवंडा सारे ने उल्टवासी सुनात है। वो सड़ी गए। ओहो दादा, यार गरमाल कैसन है? अरे गरमाल ना ससुर, ए गाँव में मरत है, एक ठनी के कहा पानी अपने नतिनिया के लिया, एक लोटा दे दे नतिनिया पानी। तो का कहा दिया? बुआ बोकरा का मुँह पीला। बता हम बोकरा का मुँह पीला है? गजब पीला हो दादा। देखा, देखा, ये बोकरा सर के का करत बा? हाँ? अरे दादा, काहे मार देते, बहुत गरमात रहत है। अरे, अरे, अरे। करे सारी, पहले ई बताओ, कौनो हम तावा है कि हीटर है कि गैस है कि कौनो सिलेंडर है, आ? कि गरमाबइ हम? अरे वैसे तो जरत बुतात है, हम का जानी कि तावा है कि हीटर है, जाने? ये मतलब, भाई, हो जा मोहवा में। देख, पानी ना लेके आई हूँ। बकवास फांदत है। जा निकल। अरे तो अपने नतनी से कहबा कि हमा कहत, हमरे ऊपर गरमान चला जात है। ना, ना, लावा के नहीं, भड़, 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 भड़। ए, का रे बड़की माई? अरे बेटवा, का है? पा लागी। बड़ा होइया, तोहर एक पतोहिया हमारे आवे, बहुत सुंदर के रहे बेटा। अरे माई, कहाँ रे? बियाह है, क्यों नाहीं लइके आवत है हमार? हम तो रड़ुए जना तो मर जाब। नहीं बेटवा, कहत है तो हाँ। हाँ। हमरे छोटकवा के, हाँ। छोटकवा के ठे सढ़ुआइन, उसका ही कहना ही लेता। अरे कराई देते माई, तब का रहा रे? ई है बाबा, उ ना एक आँखी आंधरी बा। अरे, ना, ना, बेटा। माई तो हम आंधरे करबे। अरे, मोर कमिया बहुत बा ना। अरे, के गाय बनावे रे, कमिया रही त जाऊ, लियाओ मेहरारू से विश्व सुंदरी लियाऊ, जाने। विश्व में तो निपोर सुंदरी लियाई है। ए, विश्व सुंदरी लियाई। हम खौरहा के बुढ़ाई, बुढ़ाई चला है, तू कहिया बियाह करबे? अब तोहसे छोट हमार बेटवा रहा, ओकर एक बिटिया होई गई। अरे, अब 25-26 साल के होते ही है, तो कहते बुढ़ाई गया। ते 60 साल हो जाए, तब करबे बियाह? हमारे चंदी साली पूरे लगबे तब? अरे, होई गया माई, एहरा से लह जाए, जुहार खाई लेबे, लेकिन बढ़िया सुंदर मेहरारू लियावा चाहते ना, गौना के लौंडे हड़की ही हम। चल अच्छा, तोके हम एक ठे हीरोइन से कह देबे। हाँ माई, सही कह, कहते, ए माई। हाँ बाबा, बोल। कहते, भैया कहाँ गए? अरे बेटवा, वो तो बाहर गवा बा। हाँ। हाँ। तब तो ऐसे भौजी आज हुई। कहते, करे माई। हाँ। का कहते, भौजी नहीं देखात हैं। अरे, वो एक घर वाला लगा के मेकअप पोत के बैठी होया और का करे? हाँ, कौन काम आई बात है? तब आई ना। आ दादा कहाँ गए दादा? अच्छा, अच्छा, भाई, सुधी आई गई है। मिल, उ पूछत रहे का बोवत, कहे लमका बोवत है। लमका? हाँ, लउआ बदे। हम अच्छा। और चौकी गवन एक बेरी माई। त पनिया नहीं कहन लियावे के? अरे, वो पियासा नहीं है। नहीं बेटवा, ले जाई हम पानी पिया, तू बैठा रह नीच के ना, जा खेतवा दे के आवत है। अरे, तो अकेले ही बैठा, भौजी के उधर के भेज दे। अब पतोहिया के? हाँ, अरे, माई अच्छा, के बोला तो चल। अकेले बैठल हाँ। नहीं नगर लागत ना माई। होई गए बेटवा, जाते छा भेज दे। हाँ, हाँ, भेज दे। अरे, गई बुढ़िया, वाह भौजी, यही मस्त आनंद ले बोलब बतलाओ, जान। अरे रे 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 रे। कैसन? कहो है, के है, एक बैठ के हम मन खराब है। अरे भौजी, आओ, बैठे, बैठे, बैठे। का तू देवरे लगबा? हाँ, अरे भौजी, गौनई का नेवाई के आवा ना भौजी। और बताओ हाल समाचार। अब ठीक बा, बतावा अब, एकर माने तू देवर लगबा? देवर नहीं लागे भौजी, और दूसर कुछ ना लागे। आय बाबा रे, और तो हमार बूढ़ा है, तो देखा हाँ। अरे भाई, माई बैठी रही, गई है, वही का कहते हैं, दादा के पानी पियावे। तब ठीक बात है, हमार बूढ़ा रसगुल्ला लागत। का बोला? रसगुल्ला। चाट ला। अरे रे, कहाँ मिलत बा भौजी चाटे के? चुप। देवर का बस, देवर का सहा, ठीक? ये बा, भौजी हो। बोला। का है? हाँ, हाँ। हाँ, देखे आई जब से ना, हमरे दिलवा में पता नहीं कैसन होत बा। कैसन होत बा? गुदगुदी जैसा। फीलिंग होत बा का? हाँ, भौजी। चल चमाचा मारब ने, तो फिर फीलिंग सब निकल जा बाहर। और गरमान चली जाती है। कहो, ई बतावा, का हम हीटर है का करना है? आई हन हीटर बनवाई। अरे भौजी, एकर मतलब ई नहीं। हाँ। अरे काहे इतना गुस्सा तू? अरे ई तहार परीक्षा लेत रहे। हाँ, परीक्षा लेत रहो। हाँ, परीक्षा पास है। एका मतलब तोहरे लगे फीलिंग आवत बा। हाँ, है, आवत बाटे। तू, तहर बतिया कुल जितना तू कहा है ना, सब सही बात है, हमको अच्छा लगा है। ना? हाँ। बात, ई बात तो बोल, चुम्मा दे दे तो। अरे मोरी मावा, या देखा भाऊ, देखा एक ठे डढ़ियावा चुम्मा लेत बा, चल हम बतावत। अरे ये भाई, एक ठे ना डढ़ियावा आ जहा। वही ना, कहा दिन चुम्मा लेत रहा उनका। के के रे? के के? अरे भाभी के। देखन है। लख ले बुढ़िया, लख ले बुढ़िया। चला जल्दी। टोके कि तैं घरे रहे। चश्मा लगाए रहा। मगर तैं का करे कि जौन बा, लग पछे हमरे लगी आए। अरे हम ओके बुढ़ऊ रोक के आउन, कहे बेटवा रुका रहे, बुढ़ऊ पानी दे के आवत है। रोक के आए, तब जौन बतलाए में मजा पाए ने, वही रहा होई। करियवा चश्मा हमरे लगे जौन आई रहा। हाँ, हाँ, हाँ। मगर उ बेटौना रहा का? हाँ, हाँ, छुटकुआ रहा ना, जो रंडुआ बा। हाँ, हाँ, वही, वही, बुढ़ऊ, चला, बुढ़ऊ, मर्यादा भटकाई खाई ले। हमार मर्यादा जैसे पानी के बह जाए। अरे रे, अच्छा, अरे रे रे, ये बुढ़िया कायम कुल होत बा। चला जल्दी, जल्दी। अरे भौजी, दाम लल्लन टाप लागत है। अरे तू बहुत अच्छा लागत है, दाम सोचत रहे कि ऐसे चिपकी रहत ना तो मजा आवत रहत रसगुल्ला के डाई राजा। अरे राम रे, बताओ। अरे सर, उठ, उठ, एक पकड़ बूढ़ा। अब, अरे बाबा, तो क्या कहाँ रखते ही रहे? हाँ, बताओ रे, हम तो अरे, रोट नहीं अकड़ा। अरे, मटन आरी क्या कर? ए, बुढ़ऊ, बस करे। तो सारे, आज सुन। भाग, भाई के भाग, भाई के भाग। इतना नहीं है कि हाथ हमारी तो गलती कब बेटा, सब को, अरे, हिंदर, हिंदर बता, जाके लवंडा बना के भीतर घुसरी है, हाँ? अरे राम हो, पूरा नाक पोता के धर। ए बूढ़ा, लेकिन एक बात बा, केहू से बताओ छी, और केहू पूछे काहे दे हल्ला होत रहत, कहियो बुढ़ऊ के हमर थोड़ का पेट पिरात रहत, गई हम, गई मार टहरत रहत, हम रोवत रहत, जानू? केहू से बताओ कि हम नहीं। ए बुढ़ऊ, अगर बेटा ना सुने तो पैसा ना कमाए के 1 रुपया दे। अरे, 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 पूछबे जिन कर, केहू को हल्ला नहीं करे, बस चुपचाप आपन आपन काम करे, इससे कुछ हो नहीं।